अरे बाप रे, बड़ी ठंडी लागत बा। भगवानो जौन दिन कइ दिहन लागत बा जान निकर जाए। आज कई दिन से दिन देखात नाइन है। अरे जनाब भैया, कैसे दिन बीते भगवान जाने। ठंडियो जरूरी ना है तो कहूँ काजिश ना होए। नया साल में नया माल पटइहै, पुरनकी के भूल जइहै। अरे बाबू हमरा अकेले बैठा है। हे बाबू, तू यार राजू यहाँ अकेले बैठा बाटा, वो नवा साल आइए बाटा है। का बेटवा, नवा साल आइ गया बा? अरे बेटवा, हमारी साल पुरान होइ गई बाटइ। बेटवा, एक ही बढ़िया साल हमका बे लइ ले है, और तोहरे अम्मी वाली सरिये फाट गई बे, उन्हों को लइ ले है। और सुन, तोरे चाची वाली सरिये पुरान होइ गई बे, 3-4 साल लइ ले सारे, फ्री मिले न। हाँ, हाँ, लइ ले बेटवा, एक काम फेंक दे टाँड़े पे, नइकी ओढ़ब। बड़ा निक लड़किया हमार बे, देखा, नवा साल आई बाटइ, हमका बतावत बे। लइ ले बेटवा, लइ ले। अरे बाबू, ई नया साल ना आए। हैं? अरे नवा साल, ई 2025 बीत 26 आवे वाली बाटे। देख से। तू नया साल समझ ले। हम तो कहे ओढ़े वाली साल है बेटवा, हम कही पुरान होइ गए बाटे के फेंकी, और नवा साल है तो नए ओढ़ ले। आए, तो बाबू नया साल कौनो पार्टी उल्टी होई कि ना आए? और सारे? अरे वही जौन बनावत हिन। पार्टी। हाँ, पार्टी उल्टी होई कि ना आए? नहीं, सरऊ लबलवा ना, पार्टी उल्टी होई कि ना आए? केकर पार्टी हो रे? हमार कहाँ करता है, घर से जिन बटुए हंडा। हैं? वही बनाई दो रोप हमसे। का बने रे? जवन कहता मुर्गा दारू बनाई। ये सारे मुर्गा फुर्गा मनाऊ, केहू के जान हत बा नया साल में, ये बहुत खराब बात बेटवा। तब का बने? अरे बढ़िया ई पूरी सब्जी, दाल चावल, बढ़िया बढ़िया चीज खाए की। नवा साल में केहू के जीव हत्या करके खुशी मनाऊ बा, ई गलत बात बेटवा, ई सब गंदी चीज है। नवा साल है। साल साले, नया वर्ष। हाँ, हाँ, नवा वर्ष। सुन, हाँ। चल दुकानी से कुछ सामान ले लिया जाए, ओकरे बाद जौन है, तब जाके शादी हमको बता रहा, अगर जल्दी हम भूल गए, बहुत जल्दी हम। तोका का बताई, चलते हम खुदे ना। हाँ, चला, अब मुर्गा हम लेबे, ओकरे बाद दारू तू ले। देखा बेटवा, हाँ। तू मनबे ना। ना। हाँ, तोहका मुर्गे मुर्गी खाए के बा, तू खा, लेकिन हम तो ना खाब भैया। हमका बरे दाल, चावल, सब्जी, रोटी ही बनाई दे है, तू अपन खाए जौन खाए के होई। हाँ, ठीक बा, चला। हाँ, चला। हाँ, हम मुर्गा लेब। अरे यार, कई दाईं कहे तोर जवन मंगे तवन खाए, हमका काहे बिदिन करते? हम तो भगवान के नाम लेत, हमका तो कम से कम सुख से रहे दे। हाँ, चला, आवा। और सुना बेटवा, हाँ। ई जवन नवा साल पसंद है, हाँ। ई मुर्गा, मुर्गी, ई सब दारू, गांजा, हाँ। ई सब बहुत खराब चीज है। हम सबसे कहत ही भैया, अरे ई सब छोड़ दे, खुशी मनावे के होई, पूरी, सब्जी, मिठाई, ई सब खा पिया। दिनेश भैया दारू पिए तो खातिर मजा आवत है। अरे चूतिया सारे, दूसरे के देख देख तो पगलान है। चला, तोका जौन लेके ख्याल के रहे, हाँ। हमका जौन लेके हम ले लेबे। हाँ। चल। बाबू, हाँ? नया साल हम मुर्गा लेब, नया साल हम मुर्गा लेब। अरे तो चुप रह, ख्याल रहे तोरे कि नाहीं? हाँ, न भूल जाइत हम। नया साल हम मुर्गा लेब, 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 नया साल मुर्गा लेब। बेटवा नरक कइ दिया तू तो यार। चला, नया साल मुर्गा लेब, चल। हिल बा। नया साल आवत है बे, कुछ होए? का होए बताओ, जौन करे के होई ने। बुजुर्ग के तू मुर्गा के दाम दे दे, हम आल सीजन के दाम दे दे। चल ठीक है। ना, तब कहाँ बनउबे? अरे चाहे जहाँ बनाई चन्नू पत्तरा में। अरे चन्नू पत्तरा में ना? चन्नू घरे में बनाओ। नया साल मुर्गा लेब, नया साल मुर्गा लेब। करे भंटिया भोसड़ी के देखात नाई का रे तोका? देखात नाई का बे, गड़ही में गोली मार दे तोरे भाई। भोसड़ी के देख के नाई चलत का रे, मारम मोहना बानर बन जाए बुजुर्ग के। देख के चला करा रोड पे। भैया गलती होइ गई बा। हे बेटवा रे, जाए द्या, ई लड़किया हमार है, उतरहलिन जात रहा, धक्का मार देस, माफ कर बेटवा रे। ए बेटवा, हाँ। चला, कहीं तू उतरा काम नहीं कर ना। चला बेटवा। लड़किया को। हाँ, जा भैया, चल, चल। हाँ। नया साल में मोबाइल ले। अब भोसड़ी के। अनपढ़ सारे बोला से, तो साथ ना जा। चूतिया सारे नीच। नया साल हम मोबाइल कुछ गलत बोल देगा।